अरे सुखवा, सुखवा, चुप रहो, चुप रहो। आ गोरात क्या है? आ चुप रहो, चुप रहो। चुपचाप खड़ा रहो, खड़ा रहो, देखा। आ जैसे जाए, जैसे हियाँ से उठाए, हम तुरंत एक बच्चा लेके चल वही। हे चुलबुलवा के बाबू, हे देखा, जल्दी आवा, हियाँ आवा, यह देखा, गजब होइ गवा, आ जल्दी दौड़ के आवा, आ जल्दी आवा। अरे का भवा रे चुलबुलवा के माई, हुआई से बताओ, आ बताओ हुआई से, आ हम आउब ना, हमका कल तू 50 रुपया ना दी रहू, हम आउब ना, हम बताओ हुआई से जौन काम होए, हम आउब ना, आवत हो आ जा, नहीं तो हम ना आउब। यार भैया यार, ऐसी कल हम मांगे 50 रुपया, आ हमका दिहिस नहीं, आ सारे के नया बिजनेस सार चालू करे, आ कच्चा बादाम, आ सारा उहो पानी में डूब जा, आ सार सबेरे सबेरे बनिया जा, आ मूड खराब कर दीस, आ कहत है हमार मूंगफली दे कि तो पैसा दे, आ सारे के सब पैसा वापस लौटावे पड़ा हमका, आ सारी मूंगफली, लेकिन 2 किलो भाई निकाल के धाई ली रहे, आ खात ही है। अरे तुमका हम बुलावत ही, आए ना पावत है, आ ये इतनी खुशी की बात यह है, आवा चला दिखाई अपने घर में, जल्दी आवा, जल्दी आवा, चला दिखाई, जल्दी चला। का रे चुलबुलवा के माई, आ काहे इतनी खुशी है? आपन भैंसिया बच्चा कइ दिस का? आ भैंसिया करिस कि गैया करिस? आ का करिस? आ पड़वा कि बछवा कि बछिया कि पड़िया? आ का करे है? जल्दी बताओ, जल्दी बताओ। आ नहीं तो सारे कौनो देख लिए, दूध मांगे आ गई है, खुजड़ी खाए आ गई है। बताओ, बताओ, आ केहू का बताई जी, का करे है? अरे तू गजब बात करत हा, अबे अपन भैंस 10 दिन बाद बच्चा करे। गैया तो अबे बहुत दिन समय ले। अरे अपने घर में जौन अपन कुत्तिया रही, कुत्तिया, कुकुरिया, बच्चा कइ दीन है। चला दिखाई, जल्दी चला। कब से बुलावत ही, जल्दी आवा। दा तेरी तो, हमका ही बिना बोलावत रहू, ये इतनी देर से चिल्ला चिल्ला के, तो जा खेलावा कइ दीन यहाँ तो, का करी हम? हम मारू एकदम मूड खराब कर दू। हम तो सोचे भैंस बच्चा करी, चला अब सारे के दूध पिया, लेकिन ये हमका बताओ यहाँ, इनका कुतिवा, कुकुरिवा बच्चा कइ दीन है। जा खियावा, जा खिलावा और का करबू? ओका सेठौरा उठौरा बने के देबू की? हाँ, का करी हम? जा। अरे कौनी जगह करे है? बड़ी खुश भय है, नाचत यहाँ। लैला ढोल बजावा, बतावत यहाँ। कहाँ करे है? दुधगरवा में करे है कि भुसौला में? कहाँ करे है? जा ओकर तई के दई जा रोटी ओटी खा ले, दाल ओल दई जा पी ले। अरे उहे तो, उहे गजब बात के है, न दुधगरवा में करे है, न भुसौला में करे है, हमरे खटिया पे बेडे पे करे है उ। अरे का कहत है? बेडे पे कह दी। अरे मोरे माई हो, अब का हुए? जल्दी जा, जल्दी जा, कहता हूँ, ओका हटाओ, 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 बिस्तरा से हटाओ, नहीं तो जौन सुने सारे मजा ली हैं। जल्दी जा, जल्दी जा, हटाओ, चल दिखाओ, चल दिखाओ हमका। अरे राम हो, ई तो सत्यानाश हो गया, नाश हो गया हमार बेटा, अब कहाँ सोउब हम? अरे राम हो, जल्दी चल, हटाओ ओका। केहू के बताई जिन, केहू के बताई जिन, चुप्पे चल, नहीं तो सारे सब मजा ले लगी है कि बनवारी के कुकुर के बिस्तरा बच्चा करे है। अरे राम हो, जल्दी ले चला, भगावा, हटावा ओका जल्दी। अरे यही बिना तोहका हम कब से बोलावत ही तो तू हमसे बहुत सवाल जवाब करता है, बन गया है मीडिया वाले, टीवी वाले बन गया है। हाँ, बताओ तो, चलाओ जल्दी, जल्दी आओ, चला। हो बनवारी भैया, जय राम जी की। कहत ही सारा प्लान हम सुन ली नहीं। कहाँ जाए का प्लान बनत हा? कहाँ तक के बात हम सारी सुन ली नहीं। हमहू के बतावा, का बात है? काहे बिना घबरान हा भैया? कहा भवा हो बड़ा, का भवा भौजी, का भवा बनवारी भैया, कौनो बात है का? कहाँ जात जाता है? का सुने रे सुखवा? कहाँ जाए के प्लान बनवत ही? कतहूँ जाए के प्लान उलान थोड़ी है। हम जाते ही तई के घरे के साफ सफाई है। वो का करे के बतावत हा। का रे नेउरवा सारे कैसे आज बहुत जल्दी आई गे? तो सारे हम जानत ही, जानत ही जौने दिन हमारे बजावे के रहा तो दिन सारे तू जल्दी आवत है। जौने दिन हमार बेइज्जती होए के रहा तो दिन सारे तू बहुत जल्दी आ जात है। जा, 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 अबे कौनो काम ना आया है। अबहिन तोका फोन करब तो तू आया, साइकिल लेके, चले का है तनी के हुआ, मंडी चले का है, मंडी। अरे भैया, हमका गोला जिन द्या, गोला जिन द्या। हम तहा सबके सारी बात सुन ली नहीं, सारी। केहू का हटावे का प्लान बनाए हा, केहू तोहरे बिस्तरे पे आए कब्जा कर ली ना है। हम वही का हटावे का प्लान बनाए हा। चला ठीक है, हमका ना बतौबे तो हम सबका बता दे पूरे गांव में, हमहू के तो बता जा। अरे सुखवा हम बताई, कहत ही जौन आपन कुकुरिया रही ना, वो हमें बेडा पे जाके बच्चा कइ दीन है, पाँच छह ठो, वही का हटावे के प्लान बनत है। चलो तू हटवा ले, का लखा था, सुखे के बता दे, सुखे सब जानता है, हम चले इहे हटवा ले। अरे बनवारी भैया, अरे बनवारी भैया, अब बहुत सही जगह करे है, ओका हुआई रहा जा, नहीं तो काट ली, काट ले रहा जा हुआई, अब बहुत सही जगह करे है। कै ठी है भौजी? पाँच छह ठी, लाओ दो तीन ठी हमहू का। अरे सुखवा का करबे दो तीन ठी? तोका हम एको न देब, सब हम खिलाउब, सब हम खिलाउब, हम एको न देब तोका। बताओ कहाँ, हमार कुत्ता हमार बच्चा दीन है, तो हम इनका दे दी, हम न देब, हम न देब तोका, जा भाग जा, भाग जा यहाँ से। नहीं, एका नेउरवा का और बता दे, घोड़वा का, बता तो दू कि ये बच्चा करे है कुकुर। जा बता दे, अब लाई लिहे सब सारे। चल रे सुखवा, चल ओका पहिले हटवाओ तो लेहे सारे बाद में। तोहका हम एक आध ठी जरूर दे देब, चिंता जिन कर। लेकिन चल पहिले ओका हटवाओ तो। कहो बनवारी भैया, हे बनवारी भैया, दिखाता है हो, कै ठी है, कै ठी है, दिखाता है बनवारी भैया, हटा हम देखी, हम देखी, हटा, हटा, हटा। अरे सुखवा सारे धीरे बोल, धीरे बोल, नहीं तो जाग जे अबहिन छीन गाय के बहा दे, तहाई पैजामा सैजामा सारे फाड़ के बहा दे, धीरे बोल, बाद में देखे सारे, रुक पहिले हमका देखे रे, खड़ा रहो, खड़ा रहो पीछे। अरे राम हो, अरे मोरे माई हो, नास कइ दिहिस, नास कइ दिहिस हमार खटिया। अरे राम हो, हमार गद्दा गा, गा, लइ गे सबही। अरे राम हो, सुखवा, ये का कैसे हटाओ सारे, हटाओ, लगाओ कौनो जुगाड़। अरे राम हो, हाँ, अब का करी हम? हाँ, लइ चल, लइ चल, एका दुआरे लइ चल, लइ चल, वही भूसा वाले में धइ दे, लइ चल जल्दी सारे। अरे राम हो। कहाँ कहीं देखात है? कै ठी है? पाँच छह ठी है नहीं? चला ठीक है। अब रही है बेचारी अकेल रहत रही, अब साथे रहे। चला ठीक है, रहा जा, रहा जा, दो तीन दिन बाद हटाया। अब तू चुपचाप खड़ी रहा बस, नहीं तो अबहिन तोहका हम लातन लात मारब। तोहरे वजह से बा, सबही लाइके खाना खियावत रही ने, खियाए दू दो तीन दिन, कहाँ सोउब हम भुईं में? बतावत यहाँ। अरे बनवारी भैया, चला दो तीन दिन हमरे घरे सोवा यार, हमरे साथे, लगा देब खटिया ही दुआरे, अब ठंडी चली गया है, ठंडी चली गया है, दुआरे सोवा जाए, अब बढ़िया लगावा जाए कौनो पिक्चर, देखा जाए, ठीक है, चला आवा चली जाए, रहा जाए का बेचारी खियाई। सारे का कहत है दो तीन दिन, सारे तोहरे खिया हम दो तीन दिन न चली, दो तीन मिनट न रही। सार जिया है 15 ठो छेड़ी, सारे का मैं, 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 हम बतावत है सारे, एकरे खिया हम चलब, हम भाग सारे, ये का चल हटाओ कैसे, कैसे लगाओ जुगाड़ पाती, ये का हटाओ हियाँ से, हटाओ सुखवा, हटाए दे तो आज पक्का है तोका हम शाम कई पौवा पक्का देब, ये का पहले हटाओ तो। अरे सुखवा, सुखवा, चुप रहो, चुप रहो, गोर्रात क्या है, चुप रहो, चुप रहो, चुपचाप खड़ा रहो, खड़ा रहो, देख, जैसे जाए, जैसे हियाँ से उठाए, तुरंत एक बच्चा लेके चल, वही भूसा वाले में धइ दे। चुप रहो, गोर्रात क्या है, वही सारे छिंदा जाए, चुप रहो, खड़ा रहो, खड़ा रहो, वह देख उठत क्या है का, चुप रहो, चुप रहो। अरे राम हो, ई तो मारे है एकदम नरक कइ दीन है यार, अब बैठे बैठे नई मुसीबत आई गया है यार, का बताई यार एकदम। हे भाई बनवारी, हम जात ही भाई, नहीं तो हमका कुकुर भाई बहुत काटत हन। हम जात ही भाई, रखे रहा, रखे रहा भाई, चलत ही भाई, हमका काट पीट लिया भाई हमका। अरे सुखवा, सुखवा, सार भाग गवा यार, अब कहीं हटाए का, चुलबुक माई, लइ चल एका पलंग सहित उठा के बाहर बहा देता, लइ चल हुई भूसा वाले में धइ दे, हाँ, लइ चल हुई पलट दे। अब दिमाग खराब होता है, ये का ससुरी हम ना का जियाए। अरे रहा जा, तू फर्जी परेशान करता है एका, अब काट पीट ले, गुस्सा आइए तो, रहा जा, ये खटिया है, निकाल के हम दे देते हैं, तू ऊपर सोया, रहा जा, जब तक बड़ा ना हो जा बच्चा है, तब तक यही रहिए, रहा जा, हम एका सब छोड़ दऊ, ठीक है, रहा जा। हाँ, चलो ठीक है, ठीक है, रहा जा, रहा जा, इहू के रह ले, रह ले, ओकरे बाद एका हम खेद देब पक्का है, ये का अपने घरे से हम खेद देब, नहीं तो फिर आए कैसे, बच्चा रहिए तो का करब हम, बताओ क्या है, चला ठीक है, चला ठीक है। देख ले भैया, हमसे कितना वो ही दयालु ही, ये का लाके अपने बेडे बैठा दी नहीं, ठीक है नहीं? हाँ, हमसे एकदम दयालु है कि ना चुलबुला माई, चल ठीक है, रहा दे, रहा दे। चला सारे के हम ही खटिया सोउब, सारे के दुआरे सोउब, रहा जा, रहा जा, उहो जानवर आप बेचारी हुई पड़ी रहा है। तो चला भैया ठीक है, नमस्कार, जय हिंद। भैया मिला जाए अगले एपिसोड में। और भैया एक चीज और आप सबसे कहा है, अरे भैया जौन आपन एकवा चैनल है कॉमेडी काका हिंदी वाला, अरे लागत है का भुला गया का? जाके भैया देखा ओका, चैनल सब्सक्राइब करा, उहू पे मजेदार रोज वीडियो आवत है भैया, तगड़ी तगड़ी मजेदार कॉमेडी वीडियो, जाके भैया ओका जरूर सब्सक्राइब कर ले, सपोर्ट करे हमका, आगे और ऐसे जाई ताकि और अच्छा कॉमेडी वीडियो बनाई आप सब बिना। तो भैया मिला जाए अगले वीडियो में, तब तक के लिए जय हिंद जय भारत। दूसरा चैनल भैया जरूर देखें, सब्सक्राइब करें।